अइसन की आवाज ना भाई, पागल भइल दीवाना, तू धोखेबाज ना भाई। का? अरे का करबू तू, दिन भर गोटिये खेलत रहबू का? का करी? अरे अब नवरात्र आवत, गोबर ओबर पथाए, पुराने घरवा जातू साफ कइ देतू, हर कड़िंग के रच के पाती ओती तोरी तू टेरी ओरी। तारे गाँव में इतना लोग खाई हन, पूछा जिन, उधर जाए लगे, कतौ सीटी मारी, कतौ आँख मारी, कतौ हाव करी। अरे नतिया, जौन तोहका सीटी मारे, जौन कुछ करे, हमका त बताओ ना, गाड़िए के मार के चमड़वा कोनो ना खोले नतिया घरे के, नती गाड़ू घरे के। अरे बहुत हरामी है, जाए लागब झकही आड़े आड़े खिड़की से। बस जौन मारे सीटी, जौन आँख मारे, बस तू हमरे लगे डायरेक्ट आओ। मार के गाड़िए के चमड़वा बस ना खोले नती गाड़ू घरे के, जौन इतना बौरान है। जा तू त, बस हमरे लगे रच के आओ, तू बताए दू बस ही, इतना जाने रहू है। झूलन झुलनिया बलम हो जाए के नचावन। हमरे दीदी यहीं कहत रहन का, जाम गियो का करी दीदी के, यहीं शौचालय होई, चली यहीं शौचालय साफ सफाई कुल कइ दे। का करी, अभी ये कुल करे के नहीं गई बे। चली घसिए थोड़ के निकाल ले काम दे। दिलवा टूटल बयई से, बाकी आवाज ना बा। अरे यार, लाल क पहिने की है? अरे यार, तो लागत हमरे भौजी क बहिनी छोटकी आए का? अरे यार, हाँ, वही है। चल तही रची, पहले मजा ले बेसी, अगर मान ला पुलिया आई लेब, अगर आई हाथ में तो ठीक बा। चली रच के। बाबा, ईश्वर मालिक, अगर आज पट जाए तो आज तो हम सवा पाव लड्डू चढ़ा दे भोले बाबा। काहो करेजा, का हाल बा तोरे छुच्ची के? नदी गाड़, ई का कहता? अब चलत में दीदी के बताई दी कुला। अरे नाही, नाही, हम ऐसे ना, अरे हे, हे, नाही, हम ऐसे ना जाने। हे, हे, हे भोले बाबा, अगर एकर बहिन आज जान गया तो आज हमरे घरे ओरहन ले जाए मालिक। अगर डगरे में एका भुलवा देता तो ओका हम सवा पाव लड्डू चढ़ाई भगवान। करीब बताई दे तो बहुत अनर्थ हो जाए मालिक, ई बतावे दे। एत्ते जाते ही घरे। बहुत हरामी है, अगर हम जाए खराब कहीं नहीं हमका। अरे बिट्टी, हम खराब ना करे देबे हर, हम भैया के बोलाओ, पहुँचवाए देब तोहके। हमरे गाँव के लड़के बहुत दलेतर हो गया है, नदी गाड़न एकदम जरा रोक के। हमरे कहे चली आए हो तो ऐसे हम पहुँचवाए देबे हर, तू टेंशन जिन ले बिट्टी, हम पहुँचवाए देब। का बताई, हम तो एकदम मैं पगला, तू तोहके मंगाई का ले है, जी एक बवाल मंगाई ले। चलो आओ, चली घरे में चल। हाँ, रच के जाते ही दुई आवत है। कहाँ जात है? हाँ, रच पछोरवा। जा, जल्दी के से आऊ हर। अच्छा, आवत है जल्दी से। हाँ, मिले मगर मतलबी यार ना मिले, मेहरारू मिले गोर चाहे करिया, मगर छिनार ना मिले। मेहरारू मिले गोर चाहे करिया, मगर छिनार। अरे बाबा रे, अरे यार, ई ललकी फिराक वाली कौन है? ई लागत ओकर सड़ुआइनिये है का? ई मोरी बाबा रे, जवन सौदा बनाए बा की? ई मोरी बाप रे बाप, कहाँ जात ई? ई लागत है दुई नंबर जात कि एक नंबर जात है? चल तई पुजारी के देखी कहाँ जात है। मस्त। चल दे, आज कौनो देखात ना है, पीछे केहू ना है। आज इनकर हम चलत ही देखी दे। आज बुजरी के चक्कर में पड़ा है ये। बुजरी। ए यार, देखी बुजरी। छिनरिया नहीं। कब निकली है ना भाई, आइन नहीं। अरे, ई नदिया गाड़ा इतना ओहरे थवा बहिनिया गई, इतना नदी गाड़ा ई दलेतर बा। आज इनका त हम बल भर कूटब। खपड़ा छी, आज तोहका त हमही गिरैले है। नदी गाड़ू त ज्यादा बौरान रहत है। एक हमार बहिन आए बा अगवारे, पछवारे। तू हबई ही हबई के हो? चल, आवा, आवा, तोहका बताई थे, एक हमार बहिन आए बा है, हमेशा कुलिया खिड़के, कुलिया खिड़के लगाए रहबा। तू और एकदम दलेदर लड़का है। तोहर माई बाप तोहका संस्कार ना सिखाए हैं। आवा। अरे तेरी यार, छेरिये ओकर बहनिया मारे से चक्कर में उतर बैठे। भाई ये का बताई? का भैया? कहाँ तई जात है? हम गरे अपने खेतवा के लगा, काहे के देखे धान उन गरे। हाँ। का बा तोहरे यार? अरे यार, आवत रहे छटक के गिर गए छेरी। छटक के गिरे, सही बताओ यार, का भा? अरे यार, तोका सही बतावत है यार, मूड बहुत हमार खराब बे। का बा, बताओ, बताओ। सही मांग मत, हमार साथ देबे के नाई? अरे यार, पद्दन राजू पगला, यह का एकदम जान देबे हाजिर है। उनका एक सढ़ुआइन नाई आई बे। केकर? अरे, गाँव में। हाँ, हाँ। उहे गए रही यार, मूता ही। हाँ। हम कहे, "जैसे एक झाँक के अखिए सेक ले।" तो ओकर बड़की बहनी यार देख ले, मारे सीढ़ी जो। मारे ने, हाँ। गहा झाँके। अब तोका हम का बताए अपने बारे पद्दन भैया। हाँ। वो आ रही घास छीले। हाँ। और हम कहे, "मौका अच्छा बा।" हाँ। और चौका मार दे। अब गए भाई प्रपोज करे, मार गए अपने दीदी के बतावे। और हम वही के मेरे बाबू को बताई दे। अरे यार, तोका उहे रहे? हाँ, लाल, लाल। अरे उहे, अरे हाँ, हाँ। यार, एक काम कर, ओका पुजरी जान ले, जौन कुठली से बनाए चूतर, हाँ। डोइया जैसे ओकर चूतर निकला बे। हाँ, बताओ भाई। आज चल छियाई ने, हाँ। चार पांच मिले मिल के, हाँ, हाँ। और दारू पिए जाए। हाँ। और दारू पी, बियर पी, हाँ। और वो बुजरी पकड़ कर छुच्छी खोल दे। बहुत बढ़िया और पद्दन, हम ये तो हैं तलाशा ही करते रहे। हाँ। और वो हमें जैसे मारे गाले थप्पड़ भाई के ना, अरे यार। तो हाँ ही मारे करियर का। अरे ओकर बहनिया यार मार दे चल। जवन लाठी। चला पहले पी जाए। अब पिया? हाँ, और नशा जब हो जाए। अरे। चल। अब सुन। अरे भाई। हाँ, चल सियारी के आज ओकर दारू वारू पिए जा। और ओकर छुच्छी खोला जाए। आज छुच्छी खोल दो। हाँ, हाँ, चला, चला पद्दन। अच्छा, देखी कहाँ मारे ओकर बाबू, ये देखे। त साला मुँह न पाद दिए हमरे। No, no, no. चला, अच्छा, मुँह न कब पाद दिए? चला। हाँ। ओकर छुच्छी खोले के बाद। हाँ, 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 छुच्छी खुले, खुले छुच्छी। नहीं, ओढ़नी फाड़ के रुमाल के धोबड़ी। हाँ, हाँ, उ होए, होए, तू चला। पिए तब सीधा होबा। अरे यार, जब लाठी मारे थे ना। हाँ। अरे तोरे का भाई, ये तो हमरे माँ से है ही नहीं ना। हाँ, हाँ, तो देख। चला, चला, पिया उतारी। हाँ। अब हमरे पैसे वैसे ना बे। तब का पीबा यार, पैसा ना आने थे। अरे हम बोल भैया, दे जुगाड़ उगाड़ करके लेके अच्छा, हमरे बाबू एक शीशी रहे ने, एक ही ब्याह। हाँ, एक ही ब्याह। सीधा रे। हाँ, और खाना जिन खाया। हाँ, खाली पेट पीबा, ज्यादा नशा होए। हाँ, खाना नहीं खाए। हाँ। कपड़ा तू बदल का बा। कपड़ा बदल के? हम तो कहाँ आई तोहरे ले? अरे, हम छते पे। छते पे ना आई यार, हाँ। देखिए खुला। सीढ़ी पे तोहरे। हाँ, सीढ़ी पे। हाँ। और वहीं आओ मूड बनाई। और तब वहीं सुतरा। और उनका बुजुर्ग को आज छुच्छी खोला है। हाँ, हाँ, चला, कपड़ा तू बदल। अब तुरंत लेके आवत है, तू कपड़ा बदला। कहाँ बा आज? मिल काच मारे सोकर बहनी जवन लाठी यार। तभी पता न कहाँ रह गयो यार, बोलाए अनिलवा के। अभी आए नहीं। आज दारू पियब, आज उनकर छुच्छी खोलाए। कबे? चखना उखना कुछ लिया है? कुछ नहीं। क्या बे? अरे मार, अरे मार, आज उनके खाए है कहाँ से? हाँ? भांग ले ले है। हाँ, तेरी ज्यादा हो जाए। नहीं, नहीं, भांग दे। चखना ना लिया है? ज्यादा ना ले, खोल, खोल, अब सुन, आज उनका सलवार फाड़ रुमाल बनाए दे। मूड हमार खराब एकदम। यार। मार, मार। रुका, रुका, रुका। मार, मार, मार। अरे, जहाँ घाव लाग, दर्द नहीं किया। हाँ, सार दरुइया नुकसान करत, 800 रुपये लीटर भरे। मार, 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 पहले कस के हल्का ही हाथे मारे। चखना नाई ने। चखना उखना ना ले। मार, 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 मार। मार। मार कस के। आज उनकर सलवार फटे। अब सुन, अब सुन, ये दुपहरिया में सोई हुई, दुपहरिया में सोई हुई, वो सोई हुई अंतई, वो सोई हुई अंतई, वो सोई हुई अंतई, दुपहरिया में चला काला कांड कइ दिया जाए। हाँ? मार, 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 उधर चल, चल, चल। चल, चल, चल। चल, इतना लेर अब। काला कांडी करे के बचन। काला कांडी के मजा। ए, जोड़ा ले। ई धई दे, मैं पी जाए। हैं? हाँ, ई धई दे। केहू आए ना। चल, पहले उनकर हम खबर ले। अब देख। और गोली खाए है, ज्यादा नशा ना हो। हो जाए। आज उनका सलवार फाड़ रुमाल कइ दे एकदम। हाँ, चुप रह बे। चल। हाँ, घर आई गई है। घर आई गई है। सोवा है कि नहीं? वो दोपहर में कुछ सोवा है। चल, चल। सब तो आज काम बना है। चला, चला। चला, चला, चला। आज भारी में उनका छुच्छी खोलिन देवे आज हम। छुच्छी? कौन देखत नहीं है? आराम से। चल बे। अगला तई खोल, पिछला हम। अरे वह कहाँ, अगला तई खोल, पिछला हम खोली। ई छुच्छी खोले भी ते बुलाया है? अरे ते और कौन छुच्छी ते जानत रहे? बराबर, अगले तई खोल दे, है? अरे यार, पक्का ये नो, नो, नो। खोल ले यार। जवन घूमत ही न यार, और चौड़रा मारत ही न, मारी ही पता चले। ये नत्ती गाड़ी एन्ने इतना हरामी हन, बतावा ल हमरे साइकिलिया की का करत हैं, बतावा पहिले, ई हमरे साइकिलिया के तू ऐसे का करत हैं? कहो हे, हमरे साइकिलिया छुच्छी खोलत है, हमार लड़के पढ़ाई लिखाई देता, तू देखे तो, ये हम ये हर पता वो हर, तू कथा छुच्छिया खोलत हमार साइकिलिया बिगाड़त है? अब ना खोले भौजी, हम चला जाब। तू हमार साइकिलिया हमेशा बिगाड़त है, हमेशा बिगाड़त है। देखा था यारी बगल खिड़की उठा लो, तू हमारे हमेशा लगा है। अरे भौजी, हम चला जाब, देश छोड़ देबा, हम पासपोर्ट बनाओ, दुबई चला जाब। जा, बहुत जल्दी हटा, हटा, हटा बहुत जल्दी, जा चला जा। देख, गाँव में देखा। हाँ, देखा जिन, अत जान ले रहा। अब हम दुबई चला जाब, पासपोर्ट। बतावल, हमरे साइकिल छुच्छी खोल देहन हो, इनकर देखा इतना हिम्मत। आ जी ने अब।